गांव के मौसम तो बहुत मस्त है यार, बड़ा हरियाली है यार। शहर में तो खाली धुआं धुक्कुड़ है, फटफटी की आवाज। ये तो कितना बढ़िया बढ़िया चिरई चिरंगुल बोलत बाटे। बस भैया, रोक दो, रोक दो। पैसा तो दे देना ना। हाँ, जा भैया। अब ऐसे थोड़ी बहुत पैदल जाए परी, निकर जाई तो भैया। तो सारे दोस्त लोग का पता बाटे कि हम शहर से आए बाटे, लेकिन कोनो आने ना आए। ए भंगारी। अरे खदेरू भैया, का हाल है? ठीक है, ठीक। कौने शहर वापसी हो? अब के रहन भैया, विजयवाड़ा। अच्छा, अच्छा। रिक्शा वाला वहीं उतार के चला गया, हम कहना कि घर तक छोड़ दियो। अरे तो फोन ना लगायो चाह रहा हमरे लगे यार, तुरंते हम भाग के चला आए। चूतिया बनावत हो का? का चूतिया का बनाई थे? सुबह से तार मोबाइलिया बंद बतावत है, कई चक्कर मिलाए नहीं, देखो पहले। अरे लाइट ना आवत है गौवा में, थोड़े समस्या है भैया, तो बंद रहा मोबाइलिया, तब का कैसे गीत होगा खर्चा? गाँव में तो यह प्रॉब्लम है, तनिक भर बयार चली बे जुरता लाइटिया दप से काट जी। हाँ, 2 दिन पहले बरसा रहा ना, वही में यह कुल समस्या गड़बड़ होइगा। हाँ, तो दीपावली कल ही रहा, तो बहुत सही टाइम पर हम पहुँच गए हैं। पहुँच गए भैया, हम यह सोच सोच परेशान रहन कि अब की दीपावली में यहाँ कवन मेर के जगावा जाए यार। मतलब? अरे भूल गयो पुरान। अच्छा, हाँ, वो वाला। हाँ, पुरान समय याद कहाँ से शुरुआत करा जाए यार? कौने चीज से शुरुआत करा जाए कि मतलब सक्सेस हो जाए? अब वही से चालू करो, कोनो लड़की। इसा हर साल ये तो चालू करा जा रहा। कोनो लड़की वड़की वाला आपसी। हाँ, अबकी हमहू सोची थे ना कि अबकी छिनरई चालू करा जाए। हाँ, थोड़े माहौल रंगीन बनाओ। हाँ, हाँ। और पैसा ऐसा तो लइबे के होई तगड़ा कमाए के। अरे पैसा तो लइबे के नहीं भैया, पैसा कमी ना है, लेकिन देखो हमें मेन चीज फोकस है, ज्यादातर दीपावली में यही लिया है, छिनरई में एक चक्कर सक्सेस होई गए ना तो साल भर पकड़ न जाब। बस वही बात है यार, अब तोहरे बगैर जान ले दीपावली अधूरा रहा, अब तू चला आए हो, अब पूरा होई दीपावली मेरे। हाँ, तो पूरा होई भाई, अब कोनो वाली बात ना है डराए वाली। हाँ। अब तू एक काम करो, हमें बाद में मिलो, हम चलित बाटे भी घरे। ठीक है, जाओ। हाँ। अरे भंगारी। का हाल है मुदीर भैया? ठीक है यार, अरे कब आए हो? बस अब्बे ये तो यार घरे भी नहीं पहुँचन बाटे। अरे बहुत मजा आइ गया यार, आइ गयो यार। हाँ। दिवाली में है यार ना रहो, कुल सूना रहा यार, बेकार। अरे अब तहलका मचावे के मिल गए ना। हाँ। खदेरुआ मिला रहा रस्ता में यार। हाँ। हाँ, तो कहन की चली थे घरे, थोड़ा आराम कर ली, तब मिलब शाम की। ठीक है, ठीक है, हमहू जा रहे हैं काम से। कह लियो। हाँ, मिला जी शाम के अड्डा पर बैठे धमाल मचाओ जी। अरे एकदम तहलका मचाई दिए यार। कहाँ? अच्छा, वह हारा था। अरे बप्पा, पाए लागी। खुश रहा हो। ये कैसे भैया तू अचानक फाट पड़्यो? अरे मने कही तो चला है। तुहे के कहा रहा आवे, पहले एका बताओ भैया। अरे यार, उल्टे बकवास कर। रेडी। का यार बप्पा, पहुँचे नहीं, भाषण जुरते सुनावे लाग्यो। नाहीं भैया, तो कम से कम बतौते कि हम आए थे, जब हम कहित कि आओ तब तुम्हें आवे के रहा ना, पहले कैसे चला आए बिना हमरे पूछे? अरे तो आहू जाए करती परमिशन ली आपसे। हाँ, तुम्हें पूछे पड़ी भैया, क्योंकि तुम्हार आदत ठीक नाहीं है ना। हाँ, तो पहले वाले ना रह गए ना, बदल गए ना। अच्छा, जाओ बिया घर में धरो, तब आओ तो हमसे मिलो, तो बताई थे हम तुमका। आई गवा ससुर भूजे, जानी थे एकर हरामीपना। ई करी कुछ तो पटांगे काम। हे भंगरिया, ये रे। अरे तनी भर सोए जात रहे, जुरते चिल्लाए लाग्यो। ऐसा न करो सोए के हमरे ऊपर, चला जाओ घर में टंगारी उठा लो या तो लकड़ी फाड़ डारो। हम फाड़ दी? नाहीं तो का, अब हम फाड़ दी? जब तू आइ गए हो तो काम करो घर का। देखो भैया, बिना पूछे हमरे आए हो है, हमसे पूछ के आया होते तो चलो घंटा 2 घंटा आराम कर लेते हो। अब हमहू दिन रात मरित मिटित है तो तुहू तो हमरे साथे लाग बाज रहा हो। अब सुनो, एक चीज और बताई दीत है। का? आयो तो ठीक है, लेकिन अगर ई 3 रोज तू घर छोड़ के बहरे दिखाई पड़ो तो तुहे अबकी बाली न देब। तब की तो कौनो मेर थाम लइ गए रहेन दोस्त, तुहे भगाई देन परदेस। नहीं देखे रहो सारे कौन मेर कुल चढ़ा रहे, तुहे बाली न डरते। अरे पिछला दिन हमें ना याद दिवाओ, हम अपन आए काम करे, काम करके चला जाबे। काम करे आए हो। अब खास तौर तो एक बात और, का? वो जौन मुदिरवा है, हाँ। अब खदेरुआ है, हाँ। ठीक है, इनके साथे अगर देख लिहन तो पकड़ टंगरी तोहर फाड़ देबे का बताए दीत है। टंगरिया कहाँ है? जाओ देखो, वही कोनो नवा नवा घर में आयो है, अपने घर हो जाओ, हेरो कहूँ धरा होई। अरे मुदिरवा, हाँ। ई भंगरिया कहाँ रह गया यार? ससुर आए 2 घंटा होइगा। हम वो यार बाहर चक्कर लगाई थे, रोडो कहूँ नहीं देखात है यार। ना हो, चला जाए, घरे मिला जाए, देखा जाए कहाँ रहा। हाँ, तो चलो घरे देख लियो, लेकिन ओकर बपवा बहुत हरामी है, हिसाब किताब से चलेउ। अरे चुप्पे चुप चला जाई, बपवा सार भनक नहीं लगी। हाँ। तो बप्पा हमरे जस घरे पहुँचेन, कहत लकड़ी चीरो, ई करो, ऊ करो, दिमाग खराब कर दीन ही। जो सड़ा है वैसे का चीरी। भेड़ हो जाते टंगरिए। बुझी, बपवा नाई देखाते, खाली भंगरिए है। तो ऐसे मेहनत करवावत है ब्लॉक वहाँ से। गोहराओ, गोहराओ, हमका। अरे रुक जा यार, हमार बप्पा हैं। अरे आओ यार, नाई जान पइहैं। अरे यार, लकड़िया चीर दी तो भाई ने बहुत मरिहैं। कहाँ देखात है बप्पा, घरम होई यार। छिछड़ाई करे दिन है, घर के काम करत है। अरे यार, बप्पा हमरे आ जइहैं तो मार डरिहैं यार। बुढ़वा का डरात हो तू यार? ऊ सार बहुत हरामी है, बूढ़ ना है, जवान है। हरामी ना है, ऊ एकदम सार मरे वाला। हमें शक रहा तोहरा दोनों जन के ऊपर दोष कि तोहरा दू जने जरूर भेटाबो ऐसे। आवा के रहा हाल चाल लिए। हाल चाल लिए आए रहो तो मुहारे पर से आवते हो, पिछवारे से काहे आए हो? तोसे कहन रहा ना कि तू इनसे मिले ना दोस्त। तो हम का करे मिले हैं, ये सब अपने तो हमरे घर आए बाटे। कनवा छोड़ो काका, पिरात ज्यादा है। कनवा छोड़ी? का भा? का भा? एक बात बताओ, ना सारे तोहरे सुख से अपने अम्मा पापा के जिए दियो, हाँ? हाँ? और ना तो हम्मे जिए दियो। कहो काहे? काहे? ये जैसे आवा आई गयो ना, अगवारा पिछवारा ताके। अरे यार, हम इन्हें थोड़े ना करत रहन, वो वैसे बिलार रही हो का सनकारत रहन। अगर अब की कौनो हरामीपना किहो, तो सबका टांग चीर के रख दिया, बेका बताए दीत है। नहीं, हमरा हरामपन ना करे का। तब की तो कौनो मेर लड़का के अपने में बचाए पाएन ना, लेकिन तोहरे सब अपने हरामीपन से बाज ना आइबो। कह दो चला जाए। जा यार, हमरे घरे दिखाए ना परो आज के बाद में यहाँ। बैल लसारे लोग नहीं कहे। चलो तो लकड़ी चीरो यार, अपन काम करो। हाँ, पप्पा, हम ना जाते तब बुलावत हमें बुलावे। हाँ, चलो। नहीं गयो आप ही। चल अब आई थे, चल, चल। मतलब कहने कि जाओ अब ना आयो हमरे के। हाँ, तो ध्यान रखो हमार बात। हम तोहार पीछे छोड़ब ना, 2-3 रोज का जाने रहे हो। सोवत तो है, निकल ली मौका है। हे बंगरिया। का बप्पा? कहाँ जात हो? कहूँ तो नहीं। जाओ घर में जाओ, बिना पूछे कहूँ जाए अब ना, हम सोए जाइत है। साला कवन जुगाड़ लगाई यार, घर से बाहर जा ही नहीं देते पप्पा हमरे। हाँ, अब के लो लैट्रिन करे के बहाना निकसी डब्बा लेके, तब तो ना रोकिहैं हमें। हे बंगरिया। हाँ बप्पा। ये कहाँ दोपहरिया में जात हो? अरे जा रहे लैट्रिन करे। अच्छा, तब दोपहरिया में अकेल नाई जावा जात है, चलो हम ले चलित है। अरे भगाहू मुतहू सथवे जाबो। नाई जानते हो यार, ऐसा है, टोना टटका बहुत कीन है गौवा में, हम जानित है, चलो नीक रास्ता लेके चलित है। अरे तू गन्नवा में जाए हो, बहरवा बैठा रहा बे हो। रहा जब चला जाबे यार। अरे तो कवन तोहरे बगलिया हम बैठे जाइत है ससुर, चलो हम बहरवा बैठ रहा, तू गन्नवा में निपट आयो। लौट जाओ तो हम चला जाबे। नहीं, हम जानित हो रास्ता खराब है, या ऐसे निबुक जाओ, हम ही बैठा हन। जाओ, जाओ। साला दिमाग खराब कइ दिन बप्पा हमरे। अब बताओ, यस हमरे ऊपर विश्वास ना है कि हगहू साथे लेके आवत है, हगावे हमने। तू बप्पा से हरामीपना करबो बच्चा, बाप बाप होत है। अरे बाप रे बाप। हे बप्पा, पता नहीं का हमार पेटवा बहुत बुरा पिराएला। पेट पिराएला? हाँ। चल, चल, दवाई लेके आई थे। अरे, रहाई दे, तो चला जाबे हम। कहाँ चला जाबो? अरे बप्पा, इधर ही जाए पड़ी, तो साथे कहाँ टेकत टेकत जाबो? अरे यार, कहूँ रास्ता में तबीयत खराब होइ के जाता तब के देखी? अरे कुछ ना, हम दौड़ते चला जाबे, कितना दूर है डॉक्टर के दुकनिया? अच्छा चलो, चलो चलित है। अरे बप्पा, एक चक्कर खाली हमरे पर विश्वास करो, हमें जाए दियो, हम गलत काम नाहीं करबे कौनो। देखो भंगारी, यक्के चक्कर विश्वास करित है। हाँ, हाँ, ठीक है, एक चक्कर खाली विश्वास कर लियो बस। पता नहीं काहे पेटवा बहुत तेज ऐंठत है। जाओ, लेकिन जल्दी आओ, ख्याल रखो जौन कहे हैं। हाँ, ठीक है, ठीक है। कुछ हमें शक लागत है एकरे ऊपर, इहो चाल खेलत है हमरे साथे। मुदीर? हाँ। अरे यार, भंगरिया के यहाँ तो पता ही होई कि पुरान अड्डा कहाँ है। हाँ, तब यार, घरे वरे जाए लायक ना है, देखियो कि हमारे गवा गए। अब पता है कि अब आई, कहूँ ना कहूँ उल्लू बनाए बप्पा का अपने। मौका पाई जैसे आई जाई। अरे यार, आई गए। बप्पा, हमें सार लागत है जिए न दी यार। भाई, तू ही इंतजार करत हो यार, सल्फाट दे दे। अरे यार, जब घर से निकल ही नहीं थे, तब का करी यार? अरे यार, तब का करे, बाप के यहाँ मोहात हो इतना यार, सल्फाट दे दियो, खत्म हो जाए। नहीं, बाप हो तो बोलत हूँ, बात सही है, लेकिन अब इतनो बंदिश बनाए रखे के चाही कि हग्गे साथे लेके आवत हैं, मुतावे साथे लेके जात हैं, घूमे टहरे नहीं देत हैं यार। वह तो जैसे मेहरारू रखा हो, वैसे रखा हो। हाँ यार, इतना निगरानी में यार रखे हैं हमें। अब कहूँ तोर बियाहवा कइ दे, पतोहिया आई तो का कौन मेर के रखी है रे भंगरिया? पता ना यार, को हम ये बियाहवा न करब, हम शहर में करब। चलो यार। छोड़ो, जौन पहले करा जा रहा है ये। ए, हाँ, अभी बताओ, दीपावली 3 दिन बचा है, हाँ। तो कहाँ से शुरुआत करा जाए, कौने मिशन पे यहाँ? अब अपने तो बताए रहा, रास्ता में यहाँ शुरू मिले रहा ना, याद है? हाँ, हम तो कहते पहले हैं जौन हमार मलवा ही हमसे बतवा थी, हाँ। उसे चलो हमें मिलाए लो। हाँ, तो चलो। हाँ। लेकिन भैया, हमरे 2 दिन रहबे, तुहीं जाए के पड़ी। अरे, हम अकेल जाबे यार, तो सब जब खड़ा रहो, जैसे कोनो बात हो तो आके बचाए लियो हमें। हाँ, हाँ। हाँ, हमरे दूरे से रहब, दूरे दिक्कत ना है। हाँ। लगे हमरे कैसे जाए पाए, अब तीन जने जाब तो देखी तो कहीं तीन तीन मिला। नहीं, तोर सब कहू देख लिए तो फिर मिलबे ना करी ना। नहीं, या तो कुछ फायदा हो भैया हमरे दोनों मिलत तब। नहीं भैया, कोनो फायदा ना है भैया, देखो आइटम आइटम होती। सहेली वहेली नहीं हो का? अरे सहेली वहेली ओकरे नहीं भैया, अब ज्यादा देर ना करो, चलो हमें मिलाए लो। चल यार, दोस्ती मतलब ना कह सका यार, चलो, चलो, चलो। मिलाए लेके आओ। आओ। मुदीर और खदेरू, अगर कौनो दिक्कत होई तो भाई आइ जाए यार। अरे हमरे बहरवा हन, टेंशन ना ले, जाओ, मौज करो। तुमका सपोर्ट मिला है, परेशान ना हो, खटकाओ। कौन आवाज आवत है हो? अरे आवे दियो यार, तू खाली आदमी रखाओ। अरे बहुत अजीबो गरीब आवाज आवत है। अरे छोड़ो भैया, काम करत है। अरे भाग रे, तो मार गए। आओ भैया, यहीं बैठ के पिया जाए, यह थोड़ा छाँ है। सही है, लाओ खोलो। दुइ ठो में तो होइ जाई नी। अरे, इतना में तो मधुआ बस खाली अगर ये दारू वाला मिशन सक्सेस हो गया तो समझ लो कि साल भर पीबे तो कोई नहीं जान पाई है। हाँ, दिवाली जाग जाई। हाँ, दिवाली जाग जाई। लाओ, गिलास वाला। अरे हो लो यार, गिलसवा तो भुलाई गए। औ चखनवा। चखनवा भुलाए गए जल्दबाजी में यार। खदेरू, तू एक काम करो, जाओ गिलास ले आओ, अब वो तू चला जाओ ले आओ। हम ना जाओ, अब तहार जितना काम रहते कुल आधा अधूरे रहा। अरे तो यार भुलाए गए जल्दबाजी में यार। अरे यार तू बहुत कंजूसी करत हो यार, 2 रुपए गिलास ले होते तो का तहार बन बिगड़ जात? अरे जाइत है यार, काहे परेशान हो, उकतान हो? मुदिरवा कहीं भेजो जाए चिखनवा लावे। ए मुदिरो यार, हरदम हरदम कहते नाई जाबे, नाई जाबे, अब देर हो जाई तो यार बप्पा हमरे हेरे लगी। जा सारे मुदिरवा। ये तो भंगरिया का आवाज हुए हमरे हो। ना, हम ना जाबो अब, हैं? रोज रोज जहाँ होते जहाँ हरदम दौड़ाए रहत। मूंगफलिया वाला लायो। तू जाओ पहले गिलासवा ले आओ। ठीक है। भैया जाबो तो ठीक है ना, तो हम अकेले पी लेबे। अरे हम जाइत है यार। अरे तू जेबी में धइले ना, तू अब हम पी लेबे। अरे हम जाइत है गिलासवा लाए का, भेजो चिखनवा जाए। जा यार, तू लेके आ यार। जा, ई लेके आई। ब्रांड तो सही है दारू के, या क्वार्टर जाए के बाद में ना मजा आ जाई। अरे बप्पा, तू कहाँ रहे हो? तू कहाँ रहे हो? बस हम तो आए रहन, ऐसे ही बैठा रहन। हम कहन रहा 3 दिन तोहर पीछा ना छोड़बे दुआ। तो तू यहाँ का करत रहो, तू बताओ पहले। हम कुछू करत रहन तो हमरे में ना बाजो। तू का करत रहो, या का बताओ? अभी अउआ कहाँ गए सारे बहल्ले में दोनों? वो कुल तो गए चिखना गिलास लावे। अब हाँ, यही कहे, चिखना गिलास लावे गए है ना? हाँ। चलो तोहार तब घरे हम बताई था, अब उन्हों खबर ली था, परेशान ना हो तू। तू ससुर बहुत हरामी होइ गयो, तो हमें कह रहा कि जाई थे। तेरी ऐसी तैसी में यहाँ दारू पीबो सार। अरे हम दारू नहीं दारू पीबो सार तू। वही कुल पियत रहे, वही कुल लेके आए रहे, हम खाली बैठे आए ना। तो है कहन रहा 3 दिन तू घर छोड़ के भाग्यो ना, अरे बप्पा, हम काव कसम खाइ ली, हम दारू पिए ना आए रहे, वो कुल हमें दे के चला गए रहे कि जाई गिलास ले, तू ही बैठा रखावा करो का। अच्छा। हाँ। अब काव कहत रहे यार, दुई ठोरे में होई जाई, हम कुल सुनन है बतिया। वो के बा गोहरावत हुआ? वो गोहरावे। बड़ा घाम है भैया, छाँव कहूँ ना मिलत कि छाँव 10 किलोमीटर बस से। साइकिल भाँजत भाँजत साला कचाए गयन, का बताई, बड़ा गर्मी है। पेड़ तो है भैया, यहीं छाँव ली। अरे बड़के भैया, का हाल है बाबू? बढ़िया भैया। राम राम। राम राम। अरे, अचानक देखे तू का यार, इतना दिन के बाद अब बताओ, मुलाकात होई। कहाँ चला गयो रहा, देखात नाहीं रहे हो? भैया, हम पहचाने ना तो सब। अरे, तू ऐसे ही ना पहचानबो। अरे, ना पहचाने भैया। अरे, सादुल्ला नगर में चाहवा पिया गई रहा यार, बातें। अरे, इनके ना याद होई भाई, ढेर दिन के बात होई गई ना। अरे, ना यार, बा भाई, 6 महीना तो भवा है यार बाबू। तोरे ना याद है काका? कुछ याद आवत है। हाँ। कि मिले और याद है जब तू आज समोसवा खात रहे हो, हाँ, और हमार हथवा लाग गया, तार समोसवा गिर गया रहा, तब हम फिर मंगा के दोबारा दिहन ना। अच्छा, झापड़ मारे ना। हाँ। सही बात। आओ, चाहवा में यहाँ जब मखिया गिर गए रही, झगड़वा कर रहे हो से, हाँ। होटलवा वाले से, हाँ, तो तू का कॉफी पियाए ना हम ले जाए। हाँ, हाँ। हमारे सब रहन हो। अच्छा, अच्छा। हाँ, बाबू। थोड़ा एक ठो इमरजेंसी काम रहा, काम का? मतलब ये इमरजेंसी काम रहा हाँ। कि हमरे तीनों मिला का मोबाइल है स्विच ऑफ। अच्छा। हमरे हन पैदर, हाँ, हाँ। तो आपन मोबाइल दे दियो, एक ठो हमरे दोस्त होई का बलाई ली मोटरसाइकिल लेके चलाओ, बैठ के चला जावा। हाँ, भैया, अपन मोबाइल हम क्यों दीत ना है? अरे भैया, सुन लियो, मांगत हैं और दूसर जगह ही फोन कर देना भैया, बार बार फोन आवत है। शरीफ घर के हुई। हाँ। और नाव गाँव का कुल बताई दी, विश्वास ना हुआ तो। हम पहचाना था हम, मैं तब तू काहे परेशान हाँ। लाभ ठीक है, तो ले बतवा लियो भैया, और का? अरे खड़ा है दो जने यही कौनो। ठीक है, ठीक है। अरे यही बतवा, कह दो थोड़ा जल्दी आई यार। हेलो। जाओ, ऐसे बतवा लो, हाँ। मुड़ो ना चिल्लाओ, हमरे घड़ी वड़ी बढ़िया पहिरे हो। नेटवर्कवा थोड़े कटत है। वैसे बतवा लो भैया। ऐसे चला जाओ खदेरो, हाँ। ऐसे चला जाओ बतवा। घड़ी हाँ, हाँ, भैया, आओ। भाई। अरे, तो दुबई खड़ी हुआ है। अच्छा, तो सब एका आँखी ना देख पैबो कहूँ। हाँ। हाँ। साइकिल ना चलाए, बहुत दिन हो गए, चला ली थोड़े। साइकिल ना चलाए हो, इतना बड़ा होइयो है। बताओ ना। असल में सऊदी दुबई वाली पार्टी हुई इनके, हाँ। तो इनके स्कॉर्पियो है, बोलेरो है, फॉर्च्यूनर है, तो साइकिल है ही नहीं, तो बड़ा शौक लागत, जैसे कोनो चीज जब घर में नहीं रहता तो ओकर शौक लागत है चलावे का, तो वह कहते हैं कि साइकिलिया बड़ा नीक है। चला ली थोड़े। चला ले भैया, लेकिन देख ले, कांटा और ना अच्छा, लागे, काका, पहले का साइकिलिया जो ना रही, बहुत ठोस आवत रही। अब थोड़ा क्वालिटी बदल दी, हल्का बनाई दी। अब देखिए भैया, भैया गिरे ना। अरे नाहीं गिरी हो। चला ले आए भैया, आराम से खड़ी आए। और काका, बढ़िया हाल चाल? बढ़िया हाल चाल। घर परिवार के बताओ। बढ़िया एकदम चकाचक। और तोहरे बाबा के का हाल है? बढ़िया है। हाँ। तू बाबा को पहचानत हो? नहीं, पैदा हो तू दुनिया में आए हो तो तोरे बाबो तो हई है, तो ऐसे हम पूछ लेन, हमें का पता तोरे बाबा के हो। अच्छा। हाँ। नहीं, बाबा का हाल चाल ठीक है हमरे। अच्छा, अच्छा। डंडवे लेके चलत हई है? हाँ, हाँ, डंडवे लेके चलत हैं, बुढ़ाई अपना। बुढ़ाई के शरीर में दम बनाए रहे के बा, का करे? तू कहाँ गए भैया, भैया आए ना? अरे गए हैं, ये लंगिया बतवात हई है हो। अच्छा। चले तो काका मुँह आए। सुनो, तू कहाँ जात हो? हैं? कहाँ जात हो? जात रहन हम घरे। काहे? नहीं, हाँ? मोबाइलिया वोबाइलिया हमारे लेके गए, कहाँ गए सभे? मोबाइल अब्बा यहाँ दे जाई हैं। ना, तब लइका इहाँ दे जाई हैं, तो जायो। तो भाई, हम तो लइका गए ना है, उनका पकड़ो ना। ई का है? मतलब मोबाइल उबाइल तो लेके। सथवा तो तोहरे रहे ना। तो सथवा में भले रहे, लेकिन हम थोड़ो लेहन बाटे। देखात तो ना है कहूँ यार, हर बार। कहाँ गए? हाँ, हो, देखात नहीं, एक काम कर, तू ही रुको, हम जाते बुलाए लाई। नाही। हाँ। तू साला चोर हो, हाँ? चोरी करत हो दिवाली के दिन? नाही काका, चोरी नाही करते, मतलब हम ही कहत रहेन कि कौन पता दूरे चला गए होंगे, तो हम जाई बुलाए ले, तू ही खड़ा रह। ना, तो चोरी करत हो दिवाली के दिन। चोरी नाही करते। चोरी करत हो तोहरे। चोरी नाही करी। चोरी करत हो तोहरे। चोरी, चोरी। अब पटक दे भी रोडो पे यहाँ। नहीं, हाँ, नहीं, चोरी करत हो। चोरी नाही करी। ना, चोरी करत हो। कसम काहो खाए ली तहार। ना, चोरी करत हो। तू हमार कसम खात हो। अरे, चोरी नाही करी थे। हाँ? छोड़ दो। ना, छोड़ नहीं। फोन करो। फोन करो, नहीं, बहुत मारब अब्बे। मारब गिर जाबो अब्बे। फोन करो। हेलो, अरे खदेरू भैया, साइकिलिया और मोबाइलिया लेके आओ, तई जाओ भैया, पकड़े, बहुत भयानक मार मारत है साहब। अरे जल्दी आओ यार। हाँ, आवत हाँ? आवत है भैया। तोरे पे दिवाली दिन चोरी करत हो ना, दिवाली जगावत हो, हाँ, अब तार दिवाला जगा दे बब्बा। अरे चोरी नाहीं करत हन काका, हाँ। बस ऐसे मतलब थोड़ा मजाक करा जा रहा है। अरे का बा भैया, बा छोड़ा यार, थोड़ा नेटवर्कवा नाहीं चला रहा, चला गया ना, बीड़ी वास्की लावे। अरे सबे चोर, भग, भग। हाँ, सब चोरी कर दिवाली दिन, हाँ? खदेरू भाई। का हो भंगारी? छिनरी करे गएन तो मारा गएन, चोरी करेन तो मारा गएन, दारू पिए गएन तो मारा गएन। तहार लागत है कि किस्मत नाई सही है भाई। यार, तब क्यों दीपावलिया में यहाँ हमने साथे बुरा हुवत रहा, अब क्यों में हुवत है यार? तू जहाँ रहत हो, जहाँ चौपट किए रहत हो। लेकिन एक जुगाड़ हमरे पास हो, मैं कौनो चीज के प्रॉब्लम ना हुई। ए भैया, जुगाड़ ना बताओ यार, हमरे दुई मिलक बदनाम किया रहत हो हमेशा तू यार। अरे यार, पहले बतिया तो सुनबो। का है बताओ? पत्ता खेले वाला ताश, इहू में अगर सक्सेस हो गयो ना तो साल भर हरबो ना, खूब बड़ा बड़ा जुआ खेला जाई। कसीनो में चला जाई। हाँ, कसीनो में चला जाई खेले। पहले सीख लीन जावा जाए ना खेल के थोड़ा बहुत। खेल ले मुदिरवा। नाही, जहाँ हो तो जहाँ मार पीट खवाओ तो हरदम चार बात सुनवाओ तो। अरे खेल ले यार। ना, हम नाही खेले बोले। भग, भग सारे ते, भगावे का यार। तो जा यार। दूसरे के बुलावे। तो चला तो जाबे करब यार। हाँ, तो जाबे का मुँह चुदोरी बानो। हम जाइत, हम नाही खेले बोले। ए भैया, भग। हमहू खिला लियो। कौन सी? तसवा। जान पाओ तो। अरे हम जानी तो खेल है। आओ बैठो इधर आओ। हाँ, हाँ। जाए दो। आज लाया ना। लाओ, लाओ। तीन पत्ती खेला जाई। अरे तो चाहे जवन खेलो, हम सब जाने के खेलो। ये विशाल चावल को रखते हो? चाहे तीन पत्ती खेलो, चाहे नौ पत्ती खेलो। पैसा वाला रखा जाए हो? भैया, 1000 रुपया दान होई। हाँ, जोकड़वा निकाल लियो। जोकड़ ना आए है महा। हाय, हाय। जोकड़वा ना आती है। छोड़ो। भैया, एक बात सुन लियो। हाँ। बेईमानी नाहीं करे के ना तो बहुत बुरा हुए का, जाने रहो। हाँ, ठीक है। हाँ, हम काहे बेईमानी करब? अरे, फर्री मार ले, बस नाइट जाइए। बस पत्तियाँ लाग रहा था। बस, बस, लाओ, करी, छुई। काटो। धरो एक आदमी। देखो ना पत्ता बही के। अरे यार, तू भूल जा तो भैया। हाँ, भूल गया, तार चाबी अभी होती है, घुमा दीजिए। चलो। बोला, खरीदो एक पत्ता। हाँ। पहले लगाओ, वो लगाओ, कै रुपया लगाई? 1000, हमरे तरफ से 1000। ना। चलो, 1000? तोहरे तरफ से हो? 1500। अरे यार, ये बढ़त जात है। चलो, आओ, आओ। खगेरू, हाँ। कबो पत्ता उत्ता खेले हो? अरे यार, हम नाई जानी मने। तू हो? खेले। बस भाई, अब रहाई दे। काटो। एक, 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 दुई, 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 तीन, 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 चार, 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 पाँच, पाँच, पाँच। यह लो छः, तार चाली है। अच्छा। चलो उठाओ अपना भी। चलो बहाओ। रुक जा भैया, काहे के तात हो यार? भैया, 1000 रुपया दान हुआ थी, पहले बताए दी थे। हाँ। बेईमानी नाहीं करे के भाई। ठीक है। हाँ, हाँ। आओ। हमार चाली है भैया। हाँ ना। चलो। हमारा ही का? हाँ। रुक जाओ, कट करो। रेडी। चलो। लियो। लियो। चलो। चलो, खदेर। ये का हो? अरे, हम तो ऐसे करत रहे। हाँ, ऐसे करत रहे। भाव बतावत हो। चलो। कौन बहावे हो? या दे, दुक्की हुए। यह लियो। चलो हो करम। तू का फेंकू भैया? अट्ठा। यह लियो। चलो खरीदी। हमार नंबर है ना? हाँ, भैया, शो करो। ये कहो। शो करो ना। तू जीत गया हो? तब और का? देखी। दिखाओ भैया। शो करो। दिखाओ पहले ना। पहले दिखाई? हाँ, पहले दिखाओ। लो। हाँ, बेईमानी ना है, दूरिन से देखो। अरे यार, तनिक भर मार खाए गए, या एक्का के बैठाए रहन, या दुक्की के बैठाए रहन, नहिला पाए जाई तो चौपट कइ दी। अरे आज हमारा तसवा ये रखे रहे, हम हो जाए। लाओ, 1-1 हजार लाओ। तो काम अरे, दिया जाता को भाग जाओ जी, लाओ दूसरा राउंड चालू करो। चलो, चलो। 1-1 हजार होई गए दोनों जने। हाँ, होई गए भैया, अब इकट्ठे दे दीन जाई, परेशान ना हो। का यार खदेरू? यह है पैका ना तिक्किया। तिक्की फेंके है? हाँ। जीतब तो हम ही दोस्त। घंटा जीतबो, अब की हम जीतब। अरे, हम जीतब। जीता है। अरे, चलो, अब की तोरे सबका यहाँ ना, हाँ, धूल चटाए के छोड़ब। नाके से चना चबुआई, परेशान ना हो। रुको, रुको, तो समझ में आई तोहरे। रुको, हम अरे, रुको यार। रुक जा, अब तोहरो बारी आई तो। ए, अरे, रुको यार, कही थे। चलो, और गाड़ी चलो। रुको, रुको। साहब, तू रहा, हम जाने के कमरे का कोनो लड़का हुए। मने रुको, हमहू चांस खेलावा चाहत हो। तो आओ, बैठो ना, कौन दिक्कत है? अब्बा बैठे, अब्बा। ई जुआ तास का होत रे? ई का, ई हमरे एरिया में नवा नवा शुरू किए धंधा का? धंधा? तो ई धंधा ना हुए? ये का खेले से कोनो दिक्कत हो जाता साहब? मने ऐसे लड़के बच्चे बर्बाद होते, कहते का खेले से का होत है? नहीं तो अपने लड़के बच्चन का हम नहीं खेले देते, सिर्फ अपना खेली थे हम। हाँ। हाँ। अब तू केहू न खेलैबो न खेलबो। हाँ। हाँ, सीधा चलो जेल में। अरे साहब, पत्ता खेले से आदमी जेल चला जाता है? और का, मने ई कुल ई जुआ हुए, हाँ। एक नंबर के काम ई है। अबे महन नहीं जेल जाबो तो और का करबो? चलो तू अब देखो का के। अरे साहब, छोड़ देते हो। छोड़। गलती होगा साहब, कबो जिंदगी में ना खेलबे। बैठ, मोटरसाइकिल पर बैठ। हाँ तो साहब, तू बैठो, हम चलाई थे ना। चला आवे ना, बैठ, बैठ। साहब, हाँ। छोड़ देते हो ना? छोड़ देते। अरे साहब, गलती होइगा, अब ना खेलबे, उन्हों कुल का पकड़ो ना, हमें पकड़े का डंडा। साहब, छोड़ दो हमें। छोड़ दी था, अब चलो बताए, अब तोहरे बुलाई थे बाप का, तब छोड़। अरे साहब, बप्पा क हमने ना बुलाओ, बहुत हरामी है। हरामी हो चाहे जो। हाँ, अब देखो का करी थे। साला पनौती लाग रहेगा यार। चलो, आज अब तुम्हें एसओ साहब से अब तहार हड्डी तुड़वाई। चलो। अरे साहब, कोनो जुगाड़ हो तो छोड़ दियो ये ठैला। खून पी लिहिस ई लड़का सार, बतावा, आज मेन दिवाली है और सुबेरवे से हैरान है, भाई मिला नाहीं और 3 बजे का आई गवा, कहाँ हेरी का सारे कहिया हो? अरे काका। कहाँ सारे हड़बड़ान हो तोरे कुल? जुआ खेला जात रहा बैठ के पत्ता, भंगरिया के यहाँ पुलिस पकड़ लई गई, जाओ छुड़ाए लाओ। तोहरे लोग ना मनबो, ना मनबो, सारे ओका बिगाड़ के धई दिहो। अब वह सार नंबर 1 बहल्ला निकल गए, पुलिस लई गई ही। हाँ। बहुत नीक भय सारे पुलिस लई गए, अब की ओका सारे छुड़ावे ना जाब हम। जब वो 4 दिन सड़ी सार जेले में है ना, ओकर औकात हाथे में आई जाई और ओकरे दिमाग आई जाई कि अब ये काम नाई करे के चाही। हम तो समझावत समझावत सारे पगला आई गए, दिमाग खराब होइ गए। अब दिवाली तो हमार खराब होइन गए, अब जाई थे हम घरे वाले के सोवे, मरे दे सारे कहीं है। ये बाप हो कि कसाई हो? पता ना।